बहन नमस्ते, आप सब ठीक हैं ना? आप सब सुन लें, चलते हनुमान जी और भोले बाबा की कहानी सुनावे, आप सब सुन लें। एक बुढ़िया माई रही, हनुमान जी के व्रत करे, बहुत पूजा, हनुमान जी के भक्त रहे। उनके एक बेटा रहे, बेटा की मनोकामना इतलाई, बहुत पूजा पाठ करे, बहुत करे, न तो घर लीपे गोबरे से, न तो माटी खोदे, दुई काम न करें, बहुत पूजा पाठ करे, बहुत भक्तिन रही भाई, से पूजा रोज करें। अपने लड़का के लेके रोज इहे पूजा, हनुमान जी के सेवा करें, पूजा करें, उनके सफाई करें, इहे करें, न लीपें, न माटी खोदें, दुई काम छोड़ के सब काम करें। इतना काम करें तो फिर जाए के तो एक दिन हनुमान जी सोचेन इनके बुढ़िया के परीक्षा ले। तो हनुमान जी आएन भाई, चौखट पर खड़ा भएन, परीक्षा लेहन, कहेन कि हनुमान जी के जे भक्त होए, बाहर निकरे। इतना बोलेन तो भाई बूढ़ा माई निकरी, कही, "हाँ महाराज, का है, आपकी सेवा क्या है?" तो बोलेन, "ऐसे हमरे भूख लाग गया है, हम रोटी खाबे, हमरे बहुत भूख लाग गया है।" कहे, "आवें।" घरे बूढ़ा लइ गई भाई, घर के अंदर लइ गई। कहेन, "ऐसा करे, हियाँ लीप दिया।" कही, "महाराज, लीपी तो नहीं, न तो गोबर से लीपी, न माटी खोदी, दुई काम छोड़ के चाहे जौन कही बताई दिया।" तो हनुमान जी मन में मुस्कियानेन, मुस्कियाए के खुश होइ गएन, गांठ बांध लेहन। गांठ बांध के कहेन कि ऐसा करा, हमका भोजन बनावा, अपने लड़का के पीठी पर भोजन बनावा, तबे हम खाबे। तब बूढ़ा तो भाई बहुत दुखी होइ गई, दुखी तो होइ गई, लेकिन अब गांठ बांध ले हैं, परन कइ ले हैं, का करे, ओका करे के पड़े। तो का किही, लड़का के लेटाए के पीठी पर भोजन बनाई, बनाए के तैयार करी भाई, सारा व्यंजन बनाए के तैयार करी। तो हनुमान जी के ले कही, "चलो महाराज खाएं।" कहेन, "हाँ, खाब तो, लेकिन अपने लड़का के बोला दिया तो खाबे।" कहेन, "कैसे लड़का के बोलाई महाराज, उसके पीठी पर भोजन बनावा, कैसे उ आए?" कहेन, "नहीं, बोलावा तो आए, आवाज लगावा।" कही, "मंगल बेटा।" तो तनी देर में आई गए लड़का भाई, उनके सामने खड़ा होइ गए। बूढ़ा माई बहुत ज़्यादा खुश होइ गई, बहुत खुश होइ गई। अब हनुमान जी उनसे कहत यहाँ, "महाराज, महाराज, आप साधारण पुरुष नहीं हैं, आप अपने भेष में आए, हमका आपन दर्शन दे, आप मनुष्य साधारण नहीं हैं, आप दर्शन दे हमें।" हनुमान जी आपन दर्शन दे, सार छाता दर्शन आई गएन। कहेन, "ऐसा है, हम आपसे सेवा से बहुत खुश रही, बहुत प्रसन्न रही, आप जौन मांगन मांगे को तौन मांग लें।" कही, "महाराज, का मांगी? हमें लड़का खुश रहे, हमार घर परिवार खुश रहे, लड़का हमार खुश रहे, हमें यही पर खुशी रही, यही बहुत राजी रही, आप यही हमका बहुत खुशी की बात है, आप दर्शन दे देहेन, बहुत ज़्यादा खुशी है, लड़का हमार खुश रहे, बस ये लड़का के ताई बहुत कुछ करता है, लड़का हमार खुश रहे, आपका दर्शन कर लीन, बहुत खुशी है।" बोलो हनुमान जी, भोले बाबा की जय। अगले वीडियो में कल फिर मिलब।